हे अम्मा। का? का बनी खाना? खाना बने दाल, चावल, रोटी। बस? रोटी पहिनाऊ। सब्जी ना बने? सब्जी वही, वो बाटे बने ना। का? परोरा। रोज परोरा ही बने? हाँ, और का? खेते के परोरा पाए हऊ तू, फरा रहत, रोज तोड़ तोड़ लियबू, भल भलाई बनवाए देबू। हाँ, भुजिया बने ना बा, भुजिया सहूर होई ते। इन्हें कहबू कौनो दूसर सब्जी लियाई। दूसर कवन सब्जी खाबू? इतना महंगाई बाटे। भाटा महंगाई बा त कमात हन हमार से एक आदमी। आदमी कमात है। भाटा इतना महंग बाटे, टमाटर महंग बा, और कुल महंग बाटे, तो गोभी महंग बा, तो का का लियाई? 50 रुपया के एक फूल गोभी मिलत है। चली हऊ। पास्ता खात हऊ का? हाँ, पास्ता खात। जौन बा जात है, मऊ खाई ना आउब। हाँ, नाही, कुल जिन खाऊ। दही दूर संझा का ही नाश्ता होई। चली। अरे बाप रे बाप, अबे संझा कु है खियबू? हाँ, नाश्ता होई। चली हऊ। तब जाई दाल ओल नाई देई? दलिया लेता हुआ हमें दे। चौरा लेता हो दलिया। तू का करबू? तू बनबू आज का? नाही, बनऊब ना। हाँ। नाप के देब। जा। अरे अम्मा, ई नाप के देई वाला आदत छोड़ दे। काहे की? अब हम सब पतोह है, हम सब जानत ही कितना डाल जाए। नाही, नाही, लेता हुआ थोड़े ही बनवाई के बा, ढेर के नाही। थोड़े ना आउब, एक मुट्ठी ना आउब ना। नाही, हम देब अपने हाथे ना। लई आवत ही बुढ़ना। बुढ़ना, बुढ़ना करैया इन्हें। जब होए तब पहुँच जाई, खात पिया तू कहत। काउ बने? एक तो एनहन बनवत हिन, मरचा कुल जारी ना आवत हिन। मरचा जारी नहीं, पियाज जारी नहीं, कुल, केतना हमें सिखाई थे, पढ़ाई थे, बनवत हिन, कुल झौस के धई दे। पास्ता बनाए है, जारी ना आवत है मरची, मरचा कुल। ले आओ, नाप नाप देब। हे अम्मा, हे या देखा, तोहरे सामने वही लेत ही। हाँ, ले। बस ना? अरे राम रे, एक पौआ दाल है, ले निसार लेहिन। इतने निसारू, कै जने खवैया बाटे? तीन जने। हाँ, तीन जने बान, बस होइ जाए। अरे, इतनी दाल हाँ, में? इतना ही ना आऊ, इतना ही ना आऊ। चाउर लेता आवा, चाउर लेता आवा, दाल उतने ना आऊ। भाजी बनत बाटे, और दाल पतीले रहे, और गाढ़े जिन बनाई के धई देवा के, घिउरा त जिन। इतनी महंगाई, 80 रुपया किलो दाल बाटे। भलभलाई देता ही पिए। हाँ, पियब। ऊपरा के पसाई के हमें दे दू, पी ना आऊ, तरा के खाऊ आपन, झूरे झूरे, यने और मोटाई आवा। एक तो छोटका आगे नाई बढ़ता, ये सबे काज इनका गैसियो नाई भराते, बुढ़िया। गैसिये भरावे कहत हऊ, इतनी मिर्चू कहिन बूढ़ा दीदी, गई रहे तबही ने, कहत रहे कि अम्मा दलिये नाई देई, कहथिन लेहे आवा हम नाई देबई, दई देबई, नाप नाप हेतनील दिहिन दाल, कितना पानी नौबू? ए मारो, पहिले जमाना के अबे वैसे ही हैं पुरनिया। अच्छा, दाल खात हू, दाल देखात कटोरी में? कभौ नाई। तब? ऐसे हम आए रहे, नाप नाप देत रहिन, इतनी दाल दें, उम्मे कहीं दो मुट्ठी ऐसे दें, ऐसे नाप के दें। और 15 जने खाई, देवरू, बतावा ला। जेठौतऊ और ससुर, सास। इही के नाते ना, उनसे ना चौरा नाई गए नपवावा, इही लागे ना चलते ही भका भक हेया मजे के लिया आई, कुल डाला जाए। देखा तो दोहरावे के हम ऐसे बचबई नाई करतई। अरे, तो दलिया न रहे तो भतवा तो रहे, कम से कम हम सब चटनी भात खाबे। मोरी बहिनी रे, इतना चाउर या धरावे, इतना बिनात बाटे। ए देखे, देखो, पहुँच गए। इतना नावे न देबै हम, खाली थोर के नावे, नाप के देबै हम। चली हऊ, इतना तो ऐसे भात होइ जाए एक कुकर। तीन मुट्ठी में होइ जाए? हाँ, तीन मुट्ठी में होइ जाए। बनवाई कोई बनवा नहीं, धर जा। बनाई खियाई देबै। इतना लचाऊ नावै आई। अरे अम्मा, मैं से दोहरावे के नाई, बचत रच के बढ़ाई दे। दोहरावे के नाई होते तबे ते सबके रहे बनाउबू चुनाउबू, नहीं ते बनवत बनवत 12-1 बजाई देत हू। खाए बिना तो चुपकार चाहे आप तो पहले खाए लेबू नहाई के। हाँ, खाए। हमें सबके बचे चाहे जिन बचे। खाब न का करब? ठीक है, ले है। रहब। तो तू खा ले, तू तो हमें सबको बचत है का? इतना देवा करा हमें। अपने बेटवा खिवाई देबू, अपना खा लेबू। बेटवा खाई ले। अब हमें सब बिना देवरान जेठान बिना बचबे न करे। बेटवा खाई ले, हम खाई लेबे, जौन बचे तौन खाए, ऐसे ही मनई खात रहा पहले। पहले रहा तो पहले जमाना रहा। पहले में, अब खाए जिंदगी भर ये सीखे हैं। तो पहले है आली है कि आपको वाली है? अचार खटाई बक्सा में। अच्छा, इतने में के के खाए? सब खाए, सब खाए। अचार खटाई का थऊ, तेल मसाला ये ताला मारे रहथिन। हाँ, कुल धरे रह। अब आप पूड़ी बनवे खोल ता, ताला खोल के। तू तो ऐसे अच्छा ना बनाए तो तू ही बनाई ले ना। हमही बनैले, हमही सबके परोस देवा करा, खाई लेवा करी। तू सभी का करबू? आई हैं इन्हें। का करबू? हाँ, घर तो का करबू? तो हम सब बनवत है ना, का दौड़ी आऊ? दौड़ी आऊ। नाई के टोपई भर के धई दे, कुछ कुकुर खाए, कुछ बिलारी खाए, कुछ गोरू के ले जा नामा, चौरा लागी। चला। अरे माई रे, बुढ़िया जानू भी वाले है बा। हाँ जी। इतने में दीदी ना हमार भरे ना तोहार देखत हऊ। इससे अच्छा बनउबे जिन करा, रहे तो पटपटाए माई बेटवा। हाँ। पटपटाए माई बेटवा। रहे दे, हम अपनो के बेटवा भरे के बनाई दी। जा। एक तो आग बरते नहीं, गैस ना भराए पौते नहीं। ले गैस भराए दी भाई। चूल्हा बनवाई है। सब दिना हम सब चूल्हा पे हम सब तू बनाए रहो तो बनाए रहो, हम ना बनाए पाऊ। तू नहीं। पुरानवासी है वो। पुराने जमाना में बजी गया था, पुराने ख्याल में। के बिटिया है, बनाए थोड़ो है चूल्हा। अच्छा, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, तू अबे पुराने में ख्याल में बाटू। जवन चाल चले तो सब दिना चले। मरू ना जाता हो। मरू ना जाता जो छूट जाई। जा दे तू दीदी। अरे पसेरी ढंगलियावा मर जाई। ढंगलावत तही रहता दिन मरता तो नहीं हो। पसेरी अक्खे ले ले, नैहरे से मंगा। शांत रह अम्मा, इतना ही डाला बस, ले धई जावा। उतना ही डाला। कन्नी क्या करबू, बेचबू ना? बेच बेच बिटिया के देबू। हाँ, बिटिया के देबू। अरे बाप रे, ई 3 किलो चाउर होए। 5 किलो। के के खाए? सब खाए, उतने में सब खाए ली। चल। जब होए तब चौरई घमेल के लियाइन, दाल हमसे नपवाई के लियाइन, चाउर अपना उठाई के ले आइन। कर कर करत हूँ तब आगे बारह। बारह। एक माचिस चुक गछिनार बारत बारत, तब ना बारत। बारह लियाई के। इतने में पावे पूरा गाँव खियाई दे। गाँव खियाई दे। खियाई दे। जब होए तब एक पसेरी। तोरे परोसे के अघाए। ले आगे नहीं के रेता जाए, हम सब बने खाए ले जाए, नहीं कह देबे तने दे रहो, जितना दे रहो बने धरे। एक काम करे न दीदी, आज जब ना रहा ये, तब हम सब निकाल लेवा जाए थोर के। ओकरे बाद जब डाले लागा, ये नाप के दे के जाई, ओकरे बाद मिले लेवा जाए, देर खोई जाए। आग लागत जाई, इनकर आग भव बरतई नहीं बे। हमार त कबहूँ पेट नाई भरत, हम पानी पी पी पेट भर लेत है। पता दीदी, खाए से पहिले दुई लोटा पानी पी लेत है, जौने पेटवा भर जाए, तब खाइत है। खनवा इतना नीक लागत, इहो त भका भका और खाई, तहाँ रहबे नहीं करत, त काउ खाब। तू तो पानी से भर रहे, तू हम तो राने परोसे मांग मांग खाई थे। जब से आए है राने परोसे मांग मांग खात खात जिंदगी से रह जाता हमारा। तू रान परोसे मांग के खात हऊ, बिहान झगड़ा होए तब लेही, तबो ताना मारत हन। कहीं तो मंगनी में चलत है। का करी, जब भूख लाग रहे त मनई कहबे करे। ये देखो, कुल चीज नाप नाप देही, तेलो नाप के देही, चौरो नाप के देही, दलियो नाप के देही। इतना दाल कौने बटुई में चुरे वो? चुरवा तब तो उहे पौड़त है दाल। हमरे बस का ना है। कलछुली सिलाउब, कलछुली में एको दाल ही नहीं आए, पानी आए, एक दुई दाल आए उनमें। ओकरे बाद जब चुर जाए, रची गढ़ाए, तब जाए के पियर होइ जाए रची दलिये, बस। पानी अस खात खात एकदम जान उबियाई गे बाबा। आए रहे, तनी मोट कर रहे, इनके घरे जब से आए, तब से इतना होइ गया, गाल फाल बैठ गया हमारा। आई हैं। हमरो जिंदगी नरक भवा खुदई। ऐसे अच्छा यहाँ रहबे न करे। ल त बारह काहे बारत नहीं हो गया? न बारह, जाए त बारह अपन बनवा, हम तो बनौबे न करम। इधर तो बा। मन का तो डेकचिए फेंक देई, चूल्हा में आग पानी नहीं देई। कहाँ बा डेकचिया? तोय कहत ही रहत बनवे के, त चली हो बनवे, मैं अगर आना हो तो जा बनवे। अच्छा बनौबू ना, त हमरो से एक त पेटवा का किया है। गई है नहु करनी क्या टकटोरा तहिनो। ओही कुल करबे करही, अब गई होही बक्सम धरे चौरवा, और का करे? दलियो धइ देही। उनकर त काम ही वही हो। चला तब तू बारह, हम देखी सब्जी उब्जी ले आई, चीरी, का करा, बारत रहा तू। तो मचिसवा दे यार, बहा दे, हम गुस्से में हो रहा। आग लग जाए तो हम वैसे हऊ। जांगर चोराए के हमें फंसाए के चल दही ना पुआ। खाली मीठ मीठ बोल के हमसे करवावे सोचतिन। तू तो जांगर चोट्टिन हऊ। हमें बझाए दीन चूल्हा में। ला दीदी धरावे ना आवत, तू धराए दे। आग लागत तो धरत हइये ना अब। माचिस कुल चुक गए छिनार। जाए दे, बरे बरे ना बरे, त हम बनैबे ना करब। अरे मोरी माई रे, पेटवा बहुत पिराता। अरे। का भरे दुल्हनिया? अरे जंगरे सुख पेटे दुख करे, का करी? पेट बहुत तेज दीदी पिराता। तोर पेट पिराता? काल त खाना ही नाई दिहू दुनो जनी, न बूढ़ा न तू। तो तुहू नाई बनाऊ, हमहू नाई बनाए, त का तोहे बूढ़ा बनाए खियइहीं क्या? तबे त पिराता ही बे पेटवा ही। जब इतना खाए के धुन लगाए रहा, तोहरा बिना खाए ना चलता है, तो तोहे बनाए ले चाहत रहा ना, का हमरे भरोसे रहू? तू तो बहरे से लागत चाट चोट लिहू का? हम तो गए बाजारे, छोला समोसा खाए ले रहे। तब तो का करी? तोहरे सब मारा बनाई खियाई क्या? पहले इतना इतना खात रहे, और काल कुछ मिले नाई, कुछ खाबे नाई के आज पतीले जुलाब होइ लिया। बढ़िया त बा। कल इतना से भात बनाए रहिन, बूढ़ा दे रहिन, वही में इतना चावल दे रहिन, इतना दाल, तो काऊ आटे, तबे गुस्सा लगा, मनौबे नहीं करे। दीदी हो। सबके होइ जाए, हमें सबके होबे न करे। आई अम्मा से कह दे तू ना, दवाई लेहे अउतिन, पेट बहुत तेज हमार पिरियाता। जात है अम्मा से कहबे ने। हाँ, जा कह दे तू, देखत हऊ बड़ा तेज पिरियाता अटई है। टोय टोय मचोड़ता। रुका, जात है अम्मा के बुलाई थे। जा बोलावा, अब का करबई, छिनारी केसी बढ़िया बनई खाए ले होई, त का करई, आज हमार पेट पिराना ही होत है। बुढ़िया के भरोसे रहे, एक त बुढ़िया नाप नाप कुल चीज दे, कहे, "हे, इतना ही ना आऊ, इतना के दाल नवाई देही, पानी एस पिए।" हमें त लागत खटिया धइ लेब दुइ चार महीना में। बोलावा हो जल्दी से। अरे मोरी माई। ए अम्मा। का? आ छोटकी के पेट पिरात है, ओकर दवाई वाई लिया के जाबू देवे। छोटकी के पेट पिरात बाटे, त रचके जवाइन और नमक नाई के चुरई के दे दे। जवाइन से नमक से निक होए? बहुत तेज पेट पिराता। बहुत तेज चिल्लाता है। बहुत तेज पिरात बाटे, त जवाइन और नमक नाई के दे दे, उहे पी ले। अरे, तब के जमाना रहा, नमक पानी देवात रहा बूढ़ा, अब के जमाना में जा डॉक्टरी लिया के। डॉक्टरी लिया के जात है, नजर झराए आऊ, नजरिया न होई। बाटू बड़ी कंजूस है। कंजूस न है तब का? कंजूस न रहब तो सबके उ करब, खिया खिया मोटवाऊ। अब बहुत तेज तेज चिल्लात है, जाबू देखबू ओकर। चिल्लाई दे। उ ऐसे चिल्लात है। तो बनवे खोए खाना पीना तो ना बनइही, और खाए पिए ना होइही, पिरात होई, काला के वैसे ही बाटी। हाँ, तो कल बनवाए रहू। बनवाए देबू रहू। तो चावल है तनी। हाँ, तो इतना ही मिली, इतना ही मिली। इतना वो भात खात है। भात खात। तो इतना कहाँ जाना है? हाँ, तो उतना हमें भात हमारे ना ही बाटे। अब उतना खाई लेबू, तोहर बेटवा खाई ले, ओका बिना हमें बिना इतना इतना बचे, तो पेट ना पिराए मनई के कमजोरी होए तो। नहीं, नहीं, हमें उतना ही देब, उही में सब जनी खा पिए। तब तू ही इतने खावा करा, का इतना ले ले तू? उतना हम खाई लेब, हमार बेटवा खाई ले, जौन बचे तौन खा जा। चला, ओकर दवाई देवा, जा डॉक्टर वॉक्टर बुलवावा। हम जात है ने, नजर झराई के लिए। हाँ, तो चला देखा ओका। नुनवा पनिया दे दे चुराई के, आ उही में खेप लोढ़वा लेत आवा नाई दे अगिया में, उही सेक दे। हम आवत है ये बाहर सेकब। उही से जा, उही सेका सेकावा, हमरे ई कुल नाई। अरे, गोहिया उसकी होए, गोहिया उसकी होए, त जाई पैसा खर्च करी। का जानी केतना कमाई कमाई देत हैं, इनको कहत हैं सब। कहिए के पेट पिरात बा, हम अब नजर झराई के लियावत है ने, अब हाँ हम देइत है। नून पानी धई दे। वो चुरई के दे, लोढ़ा नाई दे। जब होए तब पेट पिरात, पेट पिरात, डॉक्टरी जाए। एक त इतना महंगा दवाई भा बाटे, 100-50 उहुम चली खर्च करी। चल, तोहार सबके चाल हम जानित है। 1 पैसा, 2 पैसा दाली नूने तेले बदे न रहि जाए, हरदम उहे चाटत पोछत रही। कनी कहाँ गई माई, नाई देखात। माई, ए माई। का भैया? यहाँ आव। का, जात रहे नजर झरावई। बैठ। तब से छोटकी का पेट पिरात बा, वही जात रहे नजर झरावई। तो छोटकी के पेट पिरात, नजर झरावा जात हऊ, जा झरावा। हाँ। हम कहत रहे ओकर हरदम तबीयत फबीयत खराब रहत, जब देखा तब से, जब से हमार बियाह करे हऊ, तब से उ परेशान रहत है। हम सोचत है ओकरे नाम ना जीवन बीमा कराई दे। अरे नाही बेटवा, जीवन बीमा ओकरे नाव जिन कराए बनू, हमरे नाव कराए दे। अगर ओकरे नाव कइ देइत माई ने, तो जैसे जब बीमार उमार होतई ने, तो लइ जाई जब हॉस्पिटल भर्ती करी, तो फ्री में इलाज होतई। नाही, नाही, ई जिन करा, हमरे नाव कइ दे ने, हमरे नाव करबा ना, तो सब बेटउए पइहीं ने। अरे, तो सब बेटउए पइहीं जब तू मरबू तब। अब ओकरे नउआ रहे, तो जब उ बीमार होए, तो घरे से दवाइया न करावे के पड़े, ई हम कहत हई। नाही ने, हम करई न देबई, ओकरे नाव हम करहे न देबई। तोहसी हम का करे, पूछ लिहे। पूछ लिहे जाए ना। कराए दे। चोरी चोरी करउबा? चोरी। अरे, तो हम तो कुल चीज ये तोहसे पूछित, हम तो नगदे बिना कहत है, कराई दे। था, उ तो अच्छा करत है, हमसे पूछ के बेटवा तू कुल करत है, लेकिन इहो पूछे है तो हम तोहे आइडिया देत है। अच्छा, भेज जाई ओके, फट से दवाई देवा के लिए आई। हाँ, हम पठवत है, दवाई जिन देवावा, नजर झरावे जात है। नजर जिन झरावा, नजर ही झरावत झरावत ओके मार नहीं बू तू। अरे चुप रहा, नजर झराई के लियावत है, लोढ़ा नाए है, जवाइन, एक पौआ जवाइन नाई के पानी हाँ, गर्मिया में जवाइन पिया जाइए, मर जाए, आ जाए। तऊ, अजुए मर जाए। हम और अड़ुआई रह जाए। रड़ुआई रह जाए। न कहो अब हमरे लड़किया बहन, न कुछ बहन। पहले जवाइन पिया ना रहाई दे, फिर बियाह कई देब तोहार। हाँ, सही कहू, रोज एक बियाह ही करे। हाँ, कई देबई। चुप रहा। दूसरे के बहिन बिटिया है, मर मुराई जाए, भेज ओके, हम लइ जाता ही जौनपुर देखाए के लिए आऊब। अरे जाई देते जौनपुर देखाए के, बाहर नजर ओजर झराए। ए देखा बेटवा, इन्हन इतनी सुकुवार है। बेटवा, बेटवा जिन करत, तोहरे यही मिल चुका है, आज हम कुछ कई नाहीं पाए पढ़े लिखे, रोज वही खेते गिरस्ती करता ही। सुना पहले। अगर पैसा कौड़ी दे हो तो पढ़े हो। सुनबा कि नाहीं? सुनावा। वह तीन ठे नान नान बान उन्हें पढ़ावा। कुछ ही है, ने खाना बनौबे ने करी, दुई के दूनो मिली। बतावत रही, माई 100 ग्राम चाउर देत ना। हाँ, तो ओतना ही दे बेटवा न, तबई रहे घरा में, तबई खाबा पीबे। एक दिन ऐसन भा कि हम खात रहे और उ खाएस नाय, सब्जी चाट के रह गई। जब हम पूछे खाए रहू, कहे हाँ खाए रहे, जब कसम धराए त कहे उहे चाउर मिला रहा, उतना हम तोहे दे, हम खाई तोहे दे दे। अच्छा। तब जब तू वैसे ही करता ही हो, आखिर कोटा के चाउर आवत बा, कोटा के गेहूं आवत बा, तोहे देम का भाव बा? चला ठीक बाटे ने। अब वही दिन आधा पाव देहे रहे, यही दिन एक पौआ दे देबै। सही कहू। हाँ, एक पौआ दे दे तो ना होए सब। हमार पेट, अच्छा, सब का होई जाए। हाँ, सब। एक पौआ में तो खाली हम ही दुई परानी खा। तोहई खवैया रहे, वो ना खियौबे। और सबके ना देख तरे तो। अच्छा, किचाहिन जिन करत जा। जा, नजर झरावा। जा, नजर झराई के लिए आवत है, और जवाइन चुराए है। जवाइन त जिन दू हमरे मेहरारू के। काहे के? हाँ। काहे के? लपटिया नहीं मारे बिना। मारे बिना। जो अच्छा, जो तय हट। हम तो जाबे करब। जाब न का करब? नहीं, तय न जाबे, हम ही जाब। लड़त है झूठो है। बेटा, वो ऐसे वो नहीं के ओथा होई के बात है। हाँ, तोरे लड़किया कई। ऐसन लड़किया ना फूंक दे जर जाए। बेटवा बिटिया है न, पैसा ही लगावे बदे, पैसा ही लगावे बदे लाग हैं। जो जल्दी झराई के लिया। हाँ, हम जात है, झराई के लेके आऊब। मेहर पाले हैं। अरे। हला उठा, पानी पिया। अरे दीदी। ले, जवाइन जीरे, अब नून पानी गरम करे है, बूढ़ा कहाँ गरम करके दे दे, ठीक हो जाए। और लोढ़ा दवाइया बिना नाई कहू? दवाइया बिना कहे, वो जानत हो जइही, पैसा खर्चा होए। ऐसन मिर्ची के सास हम बहुत देखबे नहीं के हैं। कहत हन डॉक्टरिन फटकरी गई हैं झरावई, जात है भभूत लिया, ठीक हो जइही। कहत हन का करही, जब जंगरे सुख करबू तो का होए, ऐसे ही होए। कल रोबाई रोबाई खाना नाई बनवत गऊ, नाई खात गऊ, तो का करी हम? भले हेतना के देत हिन, वही में हम खाई, हमार मनसेधू खाए। उनहु को रचिक परोस देही, पेटई न भरे, अपने में सोन्हई नाई देहे हम रात की। अपना थरिये चाट का अंगुरी चाट सोए। अरे छोटका, उहे हमहू कहत हन, उतने देब, चाहे तू से खा, चाहे जिन खा, उतने में सबके पुरे चाहे। हम कहे, तब तो हम इतने लेवा करा, का करे, इतना ले लेत हो। नुनवा चटक बा का? कड़वा लागता, जवाइन ना है का? हाँ, वही बूढ़ा कहिन, वही हम दे देता ही। अब वो जैसे रखे, वैसे रहा। रच के दाल चुपकार बमे का, रच के अचार खटाई दे दे, तो वो न देही, ताला भीतर धरे रही हैं। के जाए मांगे, हमार तो जीव बियाई गए, अब जाओ मांगा मंगावा। अब वहाँ का अब जाए दे नैहरे दुई दिन बिना, तब न जाए देही। सोचत ही हमार कमवा के करे, कमवा करे बिना रोक लेही और खाए पिए बिना कुल रोके रही। के रहे इनके घरे? अब हमार मनसेधू अकेले कमाता, 17 जने सब खाली खात हन। अरे तो वो तो कहन, छोटकऊ कहन माई से कि डॉक्टरी चला, लिया के चली जौनपुर। कहत हन डॉक्टरी ना जाए के बा, हम जात है भभूत लेके आउब ना। चढ़ लेन उनके ऊपर, घोघराए गइन। सुबेरे उठे ना, तबे माँ तबीयत खराब रहा। रोज 5 बजे उठ जात रहे, त कहत हन, "आज कैसन रे सोई है।" अब जब मार तबीयत खराब बा, त सोई न, त का करी? तब उहे कहे होइहीं। हम बहुत झेले है, अब तू देखा आई है। काव देखी? ऐसे ही रही अम्मा न दीदी, आपन हम बनाउब खाब बल्कि। हाँ, तब कम से कम आजादी से खाब तऊ, इतना इतना लइके। ई कवन आदत है, इतना इतना नाप के दें, कौनो भी चीज होई। तब का तोहई करा। इतना मिर्चू खाइन कि का कही। तोहई रास्ता देखाबू, तबे आँख खुले उनकर। उनका कुछ ना फर्क पड़त। आ गई हैं झरावे, आवत हैं भभूत लेके। जा। ये भभूत फभूत खियावई, राखी खात खात पथरी होइ जाए मेरे पेटे में। कुछ भी होए कहीं ले, माटी खो। दौड़ी आवत हइन देखा, एकदम रिसे लागत है इनकरे ऊपर हमई। अब हमरे नैहरे वाले आई जइहीं ना, उनकरे आगे इतनी लंबी लंबी बात करिहीं, जैसे सेठाइन हइन। दौड़ी हैं इन्हें देखा। दुल्हनिया। हाँ अम्मा। हले भभूत खाई ले। नजर खाई ली? हाँ, भभूत। भूत? भूत नाई है, नजर झराए के लेके आवत। अरे अम्मा, ई नजर झराए से न ठिकाए। हाँ, नजरिए झराए ठिकाए, नजर लाग बा, बताए से। खाई ले, पेटवा लगाई ले। पेटे लगाई ले और खाई ले और सोवे आराम से। बनवे बदे कहब त बनौबू न। अब बेमार होइ गई है, अब सही बना। हाँ, अब तो बने खियौबू। हाँ, हम बने खियाउब। इतना दाल, इतना पिसान, इतना ओथा निसार दे, बनवाई खोई बनाऊ, नहीं तो अपन सोई रहू। ते काम करा, चबिया दे तू, रच के बिस्कुट निकार खाई लेत। बिस्कुट केचुआ पड़ जाए पेटे में, बिस्कुट जिन खा। केचुआ पड़ जाए त हम केचुआ मारे के दवाई खाई लेब। नहीं, नहीं, हम देबे नहीं करब। अब वैसे पिरात बाटे, बथात बाटे, तब से फेर खाई ले। देखो तो मैं देखाता ही ना, धुआं धुआं देखाता। धुआं धुआं देखाता, देखाई दे। शरीर मोट कबे एक दिन ना खाई, एस कमजोरी धरे बा। अब वहाँ डोले लागब तो गिर परबै। चाउर और दाल निसार के धरे है, जा खिचड़ी पिचड़ी ना खाई ले। हमरे हिम्मत नाई परता। तोरे नाई हिम्मत। आज तू बनाई त बिहान से हम सब बनाई। अरे राम रे, ऐसे ही आदत पाई जा, बनाई बनाई दे, खाई खाई सोवे। रहे दे तू, हम बनौबे न करब। झराई के लियाऊ तब पेटवा पिराता। पिराता त आराम होत होत होए के एक बैग तोहार पेटवा अच्छा हो। तोहार देखा लोढ़वा गरम भा। हाँ, लोढ़वा गरम तो होता ही बा। जलियावा से का तब बहुत पिराता टे। ई झारे झूरे से आराम नाइन रच के। दीदियो न जवाइन पानी दे दीन, पी ले, खाली गैस बनावत आटे। ई हो त कब भर से मार दे, बस आराम होता ही नाई ने। लियावा लोढ़ा सोढ़ा गरमाए के सेकी देखी, ओसी आराम होता कि ना। इतनी मुरचुक बाटे ने, इतनी मिर्चुक बुढ़िया, इन्हें आज दवाई लेके चली आई। चलते सो आई। एस कमजोरी धरे बाटे कि बुढ़िया हमार उछड़त आटे, लवंडा भई बा, अउ पतोह होई के हम जैसे बैठक धइले हई। अरे मोरे माई, लागत हमई फूक ताप के जाए का बुढ़िया। अरे। खोला पेट। अरे मोरी माई रे, जरताई। अरे जरताई, ये भाई जरताई बाटे ये। कौनी बेला का कहत है, जरताई बाटे। झलका पड़ जाए बूढ़ा। भल भाई से झलका पड़ जाए, ठीक तो हो जाए पेटवा। चली हऊ। तो डॉक्टर अपन डिग्री कुल फूक दे। हाँ, फूक दे, चाहे ताप जब तू खुदे डॉक्टर माई भई हऊ। हाँ, हम डॉक्टर के माया है। चल, चली हऊ, पैसा लगाई लगाई दवाई लियाई, खोला पेट है। लोढ़ा, लोढ़ा खूनी दे। खून दे। अरे, आराम से। आराम से। किडनिया दाब जिन दी ऊपर जग गया। अरे, तोहार कुल दाब देत है की? अरे, ए अम्मा, गैस छोड़े के मन कहा छोड़ दी। देखा, गैस हउए। जवैनिया पिए रहू, अब यह सेकत है, कितना आराम होता। अपन गैस फैस अपन छोड़ दे, हमें हर बाटी। छोड़ी? हाँ। वही गई देखा, आराम भा होई। हाँ। ना? भर्रस कुल निकरी। हाँ, भर्र से निसर गए, अब अपन उठ के बैठे। डॉक्टर का त माई भाई है, माने पड़े। अब यही के मारा हम दवाई आने ना जाइत कौनो लड़की लड़का। झूठे सब एमबीबीएस पढ़ के डॉक्टर बनत तब का? ना? हाँ। सब आइके तोहसी कोचिंग ले ले, लोढ़ा लोढ़ा। कहो अम्मा, एक दिने तोहार दाँत पिरात रहा। हाँ। त जौने दिने दँतवा पिराए, बताओ, ई लोढ़वा ला ऐसे सेक नहीं, हम खुदे सेक लेइत है। चली अच्छा, तबे फोरनिया उठ का? हाँ, लोढ़वा उ सेकत रहे ना, ऐसे मारा ना, उ खट से निकल गया। त का इतना जोर से मार लिहू कि दँतवा तोड़ बड़ा मुश्किल। अब ऐसे लेहे है लोढ़ा, अब ऐसे मारे त टूट गया त का करी अब? मार भैंसी टूट गया, जा अच्छा लगा। देखा दीदी कहाँ हैं, कह बनवाई चुनवाई, हमार आदमी भुखान होए, का खइहीं? अच्छा। हाँ, जा उनसे कहा बनवाई चुनवाई कुछ, और हमें पतीरे खिचड़ी नवाई दू अम्मा, ऐसे उड़दी के दाल बनाई के। हाँ, मूंगे के दाल मंगाई देत है। हाँ। मूंगे के दाल। चला, तू मंगाई तो देत हू। हाँ, अरे धरे है, 4-5 साल के होई गे बा। उहे बिटिया पठाई देहे रही। बिटिया पठाई दे, घून गया बा, भला खाए पी नेबू, खिचड़ी फिचड़ी नाई के चुक त जाए। उहे कहे, हमार अम्मा आज कैसे मैगरानी? अरे मैगराब ने, उ 3-4 साल का रहा तब दे देत है, नहीं देबो न करे। बजारे से हम कहीं लियाउबू। नाही, बजारे से पैसा लगाउब, पैसा थोड़ा लगाउब। पैसा होत त लोढ़ा से थोड़ा कुछ तू हाँ, पेट तब उहे हमारा। जाने रहे, हमार बिटिया पठाई दे रही, अपन धरे बाटी, उहे दर कच देत है लोढ़ा से, और नाई खिचड़ी खाई। हम मूंगी के दाल की खिचड़ी हम ना खाब। ना खाबू तो जब कह दू घुनान बलुलुआ परी बो अरे में। पछोर दे, बीन दे। नाही, मूंगी के दाल की खिचड़ी खाए का और बीमार नाही होई। ने, वैसे घुना थोड़ो बा, उड़नहवा है, उड़ जात फुर्र से। चला ठीक बा, तब दीदी से कह दू नहीं, तू जिन ना आऊ। हम का करे? हाँ, दीदी ठीक बा, दीदी के ऊपर भरोसा बा। जा देखा खाना वाना बनाई, मनसेधुआ हमार खाए के न्याय। लोढ़वा लेहे जा अपन। हाँ, लोढ़वा तो लेहे जाबे करब। मारा जवन बुढ़ापा मिली भमई का कही, 4 साल का सड़ी मूंग कहत हई खिचड़ी, तबे कहे तना मैगरान हई, आज हमें मूंगी के दाली खियइहीं। पता ना माँ भतरऊ खाएस कि नाई। हमें बिना के पूछे भतरा के हमरे। ए अम्मा। का? चबिया दा। केथा बदे? चबिया दा, तेल लेबै, और कथा बदे? का होए तेल? खाना वाना न बने? खाना बने तब, जा लेत आवत हई, हम एतना कटोरी में दे देत हई। तो जा ले आवा दा। जा ले आवा। और देवर कहत रहन पूड़ी बनवाई के आज। देवर कहत हन पूड़ी बनवाई के, तो ओकर पेट पिरात बाटे, तो देवर खाई तो उ खाई लेही, तो और पिराई लागे। अरे तो कभी ना खिचड़ी ना देत है अलगे से ना, आ पूड़ी भाजी बने देबे। तू देखा करबू। सब जने खाई जाए। हाँ, देखा करबू। देवर तोहर खियाई न देही, मैगरइही। मेहर बसा भा बाटे नी। चली हऊ। चला, हम इतना देत है भाजी भरे का, पूड़ी सूड़ी न बने। तो कहाँ चली? जा ले आवा, हम ना जाब। चला, चला, हम जाब, अब ना जा लेके आवा। हम जात है ले जाउब ना। जा। जाब ले आउब। नाप के देही। नाप के न देब तब का? इनके परोसे तो के खाए, मर जाए मनई खाए बदे। चला देबे, लेके आवा एकदम, कुछ भी बनवाई के होए, चला लेके आवा, चला लेके देई। दे। रह जा, कटोरी लेता आवा, कुल पकड़ाई थोड़ो देबे तना ला। अब कटोरी लेके आई तोहरे लगे, अब जाई लेके आई, तब इतना देबू? तब का इतना तेल तू ले जाबू भाजी बनावई? अरे तो जितना नावे के हो उतना नाउबे। नहीं, नहीं, हम देबे नहीं करब। लेता आवा कटोरी, उही में इतना देब, ले जा अपन बनवा। ये भगवान हो, तो जीव बिगवाइन है बुढ़िया। बुढ़िया, जब होए तब इतना बतावा, इतना तो 10 दिन आवा नहीं, इतने तेले में। चली है ने, उन्हें कुल पकड़ाई दी। मलकिन भाई हैं। दे। दे। ले जा। इतना ही? हाँ, उतना ही। उतना भाजी में बहुत बढ़िया होए। लेके जा। खटाइयो टाइयो देबो दलिया में ना बिना वैसे ही? खटाई नाई, नाई जा सक, पैसा परत है, नगदावा परत है, तब नाई जात है। वैसे ही अपन खात जा। और छौकू जिन डाली, वैसे ही बनाऊ। ए, मार ढेर तेलवा दे हो, इतने में भाजी हाँ, हो जा, भाजी बनवा। दलिये छौंक देब, कुल कह देब, आग नहीं, लगाई देब। दाल छौंका जिन कर। आग नहीं देबे, खा लो। गैस होत है, गैस होत है, छौंका जिन कर। इतना, इतना, इतना। जब होए तब कही, बतावा, इतना था, 10 दिना चले। ले छोटका, ए, उठ, खाए लेबे रच के तो पेटवा नीक हो जाए। अरे दीदी। खिचड़ी बनवाए हैं पतीले ले। हाँ। खाइन बिना तोहार पेटवा ही पिराता। खाए नाई हऊ काले से ना, तब वही। का देखा था, मैं किरौनो रोनो ना है। हम दूसर दाल डाले हैं। अब बूढ़ा से कहे खटाई दे दे, मैं नाई दे, नाई दिन कहत हन, वैसे ही बनवा नून नाई के। का करी हम, हमें का देखत है? ऐसे ही खाबै त हमें लागत बैठक धइ लेबै। का करी हम, जौन हमें मिलत तौन बनाई दिहे भला उहो अपने। दीदी हो, एक काम कर ना, चला हम तू आपन अलगे बनवा खावा जाए। तब का करबू? आखिर वैसो लेत है बेटवा कमाई वैसो अपने। हाँ, तोहरे मनसेधू कमात है, ऐसे अच्छा राशन बिन धरा लो, हम तो अपन रहबई, बनाउब खाब। तब हमार आदमी इतना कमात आटइ, तब हमें ऐसे नून रोटी मिलत है। ऐसे हमार आदमी नेवर बना, अब वहाँ कहबई दे पैसा वैसा धइ दी, हमें 1 रुपया ना दे, कुल उहे अपने माई के देही। अरे बुढ़िया अलगउबो न करे सूरा करम, देखो, बा बोलाए कहबो ना, हरहराए लागे। हरहराए लागे, थरहराए लागे। ऐसे ऐसे खियाई इतना इतना और दाब दाब धरी। तब कुल नोट धरत हइन है, बतावत रहन कि जात रहन एलआईसी करावे बिने, तो उहू बिने बूढ़ा कहत हइन हमरे नाम पे करावे, जौने बिहान के मरी सबके मिले। ना, सोचत हइन सबके मिले। हाँ। अब उनके नाम से रहते तो अकेले पौतन ना। तब ई के मारा। मनसेधुए हमार सुनत ना, नहीं तो का करी। तू दीदी एक जना ठीक हऊ, भले जेठान हऊ, लेकिन हमरे ओर से रह तू। एक सास अहिन, इनकरे खियाए से पेट भरत तोहार? अरे कभऊ नाई भरा बा, आज का भरे? तोहरे आए से तो और ताई दिहिन। पहले तो कुछ रहबो कि रच के देते रहिन। इतना कुली फाक जमाई कि चला हट जा। बीमार रही, दवाई तक नाई देवाइन। के अस्कताऊ ना लगते, 10 बार चाबी खोली ही, 10 बार तेल, तब, अचार, खटाई, अरे, स्कूट, बिस्कुट, गुड़, कुल उहिम भरे हैं। अरे, बक्सा खोल खोल देही, उनके कंटालो नाई आवत। तब? जाई, जाई, कहबू, तई जाई, कहीं चला। इहो नाई सोचने नहीं कि आदमी कमाते नहीं, कम से कम खियाई। कहा जा, देखा बूढ़ा मानत ही। हम तो ना कहब, हमरा तो डर लागत है, हमें तो बहुत मारत है। हम कहब ना, हम आजू चलत है, आपन अलगे कुल सामान मंगाई लेबै और आपन बनाउब खाब। अला हे धई आवा, हमसे ना उतरत है। ला। तो हम कहाँ खाबै? हमें खियौबू? जाए धई दे, कुकुर खाई। अरे तो हमसे नाई खवाता। अरे हम नाई पूछत है, हम ई पूछत है, तू अलगे रहबो तो हम केकरे में जाई? तो हम हमरे में रहा ना, हम तू एक में होइ जाई, बूढ़ा अपन जाए, अपन आदमी ले ले, हम सब एक होइ जाई। हाँ, सही कहे। और कुल पतोह तो इनकर परदेस हइन, बोलाई नहीं बनवई खियावई ने, तब समझ में आए। ठीक बा। हमइन सभी जना नापी जोखी है करे बिदा। जाई आपन करे, चलत हई हम आपन अलगे से बनाउब खाब। खूब नगद नगद मंगाई के, केतना लगत बरसो होइ गे हमें पूड़ी सब्जी खाए। अउ आज हम बीमार भए, सब अलगे अलगे छानत हइन सब्जी, भात, दकाऊ, हमें बिदे खिचड़ी बनाए हइन। उहो न छौंकी, लहसुनई मरचा छौंक दे हो, तू बीमार है त। अब ठिकाइन गई है, चलत है बूढ़ा से अलगाब ना।